हे ललकी, खदेरू बहू तहिसे मिली रहीन कि ना मिली रहीन? जाना थे काल खदेरू बहू काव कहत रहीन हैं? काव कहत रहीन जिज्जी? काव कहत रहीन खदेरू बहू? हमसे तो ना मिली हैं, एक हफ्ता होइ गया ना मिली हैं जिज्जी। वहीं कहीं आई जाई थे लेकिन मिलतीन ना। अरे जब से जिज्जी उनसे झगड़ा किहे रहेन तब से हमसे भेटाबे ना करतीन। वो तुमसे लड़ाई किहे रहू तबे तो कहतिन रही हैं, तू बहिन उनका ना जानते हो, हम जानी थे। वो खदेरू बहू हैं, इतनी हरामिन हैं, इतनी हरामिन हैं, जब देखा केहू क ना केहू क बुरइये बतियात रहत हैं। हाँ जिज्जी, तबे हमसे झगड़ा किहे रहन, बहुत वो ऐसन हैं। कहिन, तोहरे जिज्जी हेस हैं, होस हैं, तू अपने जिज्जी के बारे में ना जानते हो। हमरे लाग जिज्जी गुस्सा, हम एको करम उनके ना छोड़े। कहे इनके देख ला, हमरे जिज्जी एस हैं, ओस हैं, या हैं, हम्मे बतावे। हम जिज्जी एको करम ना छोड़न, हम दखिनहा ना है सुन लेबे, दखिनहा सुनातिन सबके। नाही बहिनी, सहिए कहत है, दखिनाही ना, दखिनाही वैसे बे, लेकिन दखिनाही ई जौन बाटे खदेरुआ बहू, ई सबका भरत रहत है, खदेरुआ बहू, अठे जौन तेवरैनिया बे, तेवरैनियो वैसे बे, इन्हें दोनों ना केहू सोचती ना केहू घर सही से चले, जेके घर देखा वही घर बिगाड़त रहत ही। कल हियाँ बहिनी कहिन, कहिन तू जानते हो ना तोहरे ललका कैसन है, तोहरे दखिनहा कैसन है, पीठ पीछे तोहार बुराइये कराथिन। अब बहिनी हमरे लग गुस्सा, हम कहिन कौन बुराई कराथिन बताओ? कहिन तोहरे दखिनहा, तोहरे दखिनहा ऐसन वैसन मनई ना है बहिन, उनका तू जानबो ना। हाँ जिज्जी, तो कहई देव, कहई देव, दखिनहा वैसे हैं ना, वैसे हैं दखिनहा जिज्जी। अबे हमरे सब कहब कि तेवरैनिया ऐसन बा, वैसन बा, तेवरैनिया कहा ना माना, तो एको ना मानतीन, वही कहा मानाथिन, वही कहा मानाथिन जिज्जी, तो रहई देव। हाँ बहिनी, तो कहत रहीन है, तोरे दखिनहा आवत हिन, तोहरेन सबके बुराई बतियात हिन कहिए, बड़की जिज्जी एस हइन, बड़की जिज्जी ओस हइन। आई बतिया त बहिनी आधा हमहू के लाग सहिए या, दखिनहा के अंदर बा ई कमीवा बहिनी, एका हम सुने है अपने मुँह से, दखिनहा ऐसन वैसन बतियात रहत हिन। जाए देव जिज्जी, जाए देव, केहू के बारे में बात ना करो, आजकल जनबे करत हो सबका, केहू के बारे में ना बतियाओ जिज्जी, केहू के बारे में, आपन आपन बात करा बस। बतियाए ला दोनों जनी, बतियाए ला, हम सुनत है, बतिया देखी दोनों जनी कितना बुराई बतियात हो, दोनों जनी बस ये बुराई ते आवत है, बतिया। हाँ रे ललकी, लेकिन जाना थे, कल्हिया के बात है, कल्हिया के, कल्हिया उतना ढेर के, उतना ढेर के पूड़ी बना रहा और हलुआ बना रहा। अब बहिनी केहू जने एक्को दाई सोझे खाइस ना, खाली दुई पूड़ी हम खाए रहेन और दुई ठो तैं खाए रहे, और पुड़िया कुल भय का, 2 किलो आटा साना रहा, 2 किलो आटा पूड़ी बना रहा। अब बताओ कुल का होइ गया? दो ठो बनवारी खाए रहा होइहैं, और कुल पुड़िया का होइ गया? लेकिन अब दखिनहा से पूछा, अब वही कलुआ के नाव लगाए देइहैं, वही कलुआ का नीमर पाए हैं। जाए दे जिज्जी, जाए दे, उन्हीं के बेटवा या ना, चाहे कलुआ के नाव लगावे, चाहे जेके, उन्हीं के त्या, हमार तहार थोड़ी है, लगावे दे। नाही बहिनी, कलुआ में कमी ना बा। ई दखिनहिया खाली कलुआ के भरत रहत, लेकिन कलुआ बहुते निक बा, बहुते निक। भाई कलुआ कौनो बात होए, तुरंत आइके बतावत है। बड़की अम्मा एस, बड़की अम्मा ओस, कुल बात आइके बतावत बहिनी, कुल बात। कलुआ के अंदर कौनो कमी ना बा, एक पैसा के। ए, बतियाई ले जा, बतियाई ले जा। भतरा काटिन, हमार बुराई बतियाए बैठी हैं दोनों जनी। ऐसे हमार भतरो बाटे, ऐसे हमार पुतवो बा, तबे तो सब बतियाती हो ना, तबे ऐसे हमार पुतवा बा। हमार कहा तो सुनत ना, बस खाली बड़की अम्मा है, बड़की अम्मा है, ये बड़की अम्मा के लइके दिन भर बड़की अम्मा, बड़की अम्मा, का इन्हीं का बड़की अम्मा घोर के पियाई दे हैं, तबे तो सबके ताई नीक बना है, तबे दहिजरू के पुतऊ। हे जिज्जी, हे, कहूँ कलुआ के देखियो है? बताओ तो का स्कूले जाए के टाइम ना हो तो का बस्ता लेके हम गली गली घूमत हई? इनका दहिजरू के पुतऊ पाई ना, तो इनका पकड़ के मिरोर देब, निमटिन जइहैं, निमटिन जइहैं दहिजरू के पुतऊ, सब दिन ताई फुर्सत पाई जाब। ए बहिनी, हम का जानी कलुआ का, कलुआ हमरे लगे आए रहा का हियाँ? आज ते एको दाई आऊ ना बड़की अम्मा के लगे कुछ खाए पिए। पता ना, रोज ते अउतो रहा है, लेकिन आज ओका हम ना देखें सुबेरे से। आवे दे, आज आवे दे दहिजरू के पुतऊ का। जो उनका दहिजरू के पुतऊ के कितो नहीं रही, कितो हम ही न रहब। निमहुर काटू, स्कूले जाए के जून होए, त्यार वार गली गली घूमिहैं। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, बड़की अम्मा, आज हम स्कूले ना जाब बड़की अम्मा, आज कह दू हमें दखिनहा स्कूले ना पठइहैं, आज हम जाबे मेला देखे। दहिजरू के पुतऊ, बड़की अम्मा, बड़की अम्मा, बचावे तोहार बड़की अम्मा देखी थे, तो उनके बेटवा है, हमार है, दहिजरू के पूत, अपने अपने बेटवा सब पढ़ाई लिखाई के डीएम एसडीएम बनवात है। वो दहिजरू के पुतऊ, आज तोका हम पठाई थे, आज है कि मिरोर देब ना, निमकिन जाबे, स्कूले न जइहें, मेला देखे जइहें। जा, देखी तोहार बड़की अम्मा कई चवन्नी देत हिन, अगर हम न देब तो देखब कहाँ पावत है। अरे रे दखिनहिया, का इतना गुस्सान है लड़किया या, ना जवैया बत रहे दे, आज मेला देखे जाए, जाए दे, तो मारा थे और लड़किया के ना जिए देते। नाही जिज्जी, तू हमरे बीच में बोलेउ ना, जानेउ, तू इन बोल बोल मारे हो, इनका एकदम से बढ़ावा दे दे हो। का दहिजरू के पुतऊ के तो बढ़ाए डारे हो। जाए दे जिज्जी, जाए दे, केहू के बीच में ना बोला। हम तोहका कितनी दाय मना करी थे कि जिज्जी केहू के बीच में बोलेउ ना, लेकिन तू मनतेउ ना। हे झिनकुआ के अम्मा, झिनकुआ के अम्मा, ए झिनकुआ के अम्मा, कहाँ है रे? मरात है, तोर टाइम ना होत बिया। का वा दहिजरू के पुतऊ, तुका भूज डारी। दहिजरू के पुतऊ दिन भे चिल्लात रहिए, दिन भे नरियात रहिए। 1 घंटा कहूँ बैठ जावा, झिनकुआ के अम्मा, झिनकुआ के अम्मा दिन भे नरियइहैं। दहिजरू के पुतऊ, तू पेले ओले के ना पाए है? हे झिनकुआ के अम्मा, का रे तहीं से कहे है कि खनवा निकार ते निकारे? दिन भे मोटका तहार पंचायत चलत है, दिन भे भैंसियस के खाए खाए मोटान है उ, खाली है पंचायतिये चलत है। आवा दहिजरू के पुतऊ, आवा, आवा दहिजरू के पुतऊ, आज तहार हम लिदिया निकार लेब। कह दहिजरू के पुतऊ के देखा, हम खाए खाए मोटान है, आवा। चले दहिजरू के पूत, चल, चल ते स्कूले जाए। चला, चला हम स्कूले जात हई, तोका हरदम हम देखाई थे। काव कहत रहे रे, काव कहत रहे दहिजरा के पूत, काव कहत रहे है? जौनी दिन पकड़ब तहार बरवा ना, पकड़ के नोच डारब दहिजरू के पुतऊ, कि तो हमसे लाग्या ना। मोटका खाए खाए भैंस यस के भा हई गदही यस, बरवा नोच लेइहैं। ई मोटकी जब से आई बिया, का जानी केतना खात है खाए खाए। ई घरे में बैठी रहे, एक काम एका ना देखात है। और लेबे दहिजरू के पुतऊ, और लेबे दहिजरू के पुतऊ। आज के बाद मोटका कहबे ना तो तहार लिदिया निकार के हम धई देबी हो, जान लिया। तहार खटिया निकारी दहिजरू के पुतऊ। हे मोटकी, हे भैंसिया, हे छोड़, छोड़, छोड़ हमें, छोड़, छोड़ मोटकी भैंसिया, मारे हमार जियरा निकाल लेती बा ई मोटकी भैंसिया, ई गदहिया मारे हमार जियरा निकाल लेती बा। छोड़ रे मोटकी, छोड़। नहीं दहिजरू के पुतऊ, तू और रहिला। ये दहिजरू के पुतऊ जब देखा तब ये भैंसिया मोटकी बनइहैं, ये मोटकी भैंसिया बनइहैं, खियाए हैं हमें, खियाए हमार माई बाप। जब से करे दहिजरा के पूते के साथे परे हम आधी होई गए। पहले हमार माई बाप कितना हमें खियाए रहन, कैसे भय रहे हैं। हे बड़की अम्मा, छोड़ दे, छोड़ दे बड़की अम्मा, छोड़ दे। अरे बड़के बाबू मर गई हैं, छोड़ दे बड़की अम्मा, छोड़ दे बड़के बाबू का। छोड़ रे मोटकी, छोड़, छोड़ मोटकी, छोड़, हमार जियरा निकरा। अरे मोटकी, हमार जियरा ले लेबे रे का? अरे जिज्जी, जिज्जी, जाए दा, जाए दा, जिज्जी, जाए दा, जाए दा, तुहूँ जिज्जी, पीछे पड़ जा, जाए दा, जाए दा, बड़े जने के छोड़ा। नहीं तो आज केहू जने हमरे बीच में बोले ना, आज के बाद ये दहिजरू के पुतऊ फिर हमें मोटकी कहिए ना, भुलाई गई हैं, भुलाई गई इनका दहिजरू के पुतऊ के, इनका हम लिद निकाल लेब। हे बड़की अम्मा, छोड़ दे, छोड़ दे बड़की अम्मा, छोड़ दे बड़की अम्मा, बड़के बाबू छोड़ दे, छोड़ दे बड़की अम्मा। अब्बे बड़के बाबू के जियरा निकल जाए, देखा तो कैसे बड़के बाबू के एकदम भा है। जा दहिजरू के पुतऊ, जा, कलुआ कहत बा छोड़ देत ही ना, ते आज तोहका हम लतिया के लिदिया निकाल के तबे छोड़े, तबे छोड़े दहिजरू के पुतऊ।